कहते भौजी, अबहीं हम सब जौन आटे गाँव के लौंडे खारे ही जौन आटे, उ चना के होरहा खवावे बिना उचार ले जाई दू चार 10 पेड़। चल बे, उचार जल्दी जल्दी सारे। भौजी, एस नीक भौजी मिली है ना। यार, उखड़ता ही ना भाई। हे बे। कहा ना, झगड़ू रहन है। अरे, झगड़ू। अरे। झगड़ू रहन है। झगड़ू रहन है। अच्छा ही बताओ, इनका क्या कह रहा है कि जौन आटे, वो चना खेत में साड़ी पहन के जाके बैठे। हाँ बेबी, कल तुमको बारात में देखे रहे हम। हाँ, मेकअप में एकदम बम बिलार लागत रहो। एक ताई तोका हम कही थी, तू मेकअप कम करा करा। हाँ, तो हमका करिए शकल पसंद है। हाँ, अरे हम तो नहीं खाइए ही। कहो प्रेम भाई, अड्डा पे चले के है? हेलो, और रखा 1 मिनट फोन, बाबू बाद में करते ही। अड्डा पे तो मतलब गांजा के जुगाड़ हो गया है काफी। कहो, ता दिमागवा कमजोर हो गया है का? कौन दिमाग हमार कमजोर हो गया? हमार एक नंबर के दिमाग चलत है। ये जान ले कि हियाँ से बैठा रहित ना, तो 80 किलोमीटर दूर तक का पे दिमाग लगाए डाली थी। रोज दोपहरे कहाँ जात रहे? रोज दोपहरे? हाँ। हे, मछरी मारे चले गया का? जा टाठी और हमरे वही मड़ई में मच्छरदानी रखी है, ले आवा, आज गढ़ा उलझ के मार ले। मूड़ो का खराब करा, चना खाए चले के है। चना खा, एका तो हमरे तनको सुधि न रही बे। हाँ, सुधि न, मछरी मारे के तो सुध रहे। अरे बे, तो का भा? अच्छा ही बताओ। हाँ। ओकरे खेतों में यार अब की ना चला जाए, काहे देखा था कम हो चला जाता है चनवे ओके, अगर जानता जान जाए तो। अरे कैसे जान पाए यार, केहू रहबे नहीं करत। सही कहा था, वो तो मोटकुआ बहरे गा है। और का, कहीं अगर कबो सखो करिए गए, गोरू सोरू रोज चरत रहन, देखते ना रहे तू। सही कहा था, दिमाग तोरे आवे। ऐसे कर, अपने गजारी में से पाँच आटा पैरा लेके आओ, हुरहा लगाए हुए आज। अरे तो पहले चनवा लगबे। चला। चला। कभी। हाँ। ई कौन आज खड़ा है आज इनके खेतवा में? पता ना यार। ये भी मोटकुआ आटे, जौने खेतवा आटे। और का? ई कहाँ से आइ के रहन? ई तो गरहन बहरी भी कताओ। हाँ यार, कमाए गए रहन, पता लगता है। अरे यार, का बताई यार, आज बहुत मन कहत है जाबे, तहा इनसे बहुत जमत है यार, दू पेड़ उचार के ले आवा, आज खा लेवा जाए, आज के बाद आए ना होई। अरे जनते ना यार, बहुत हरामी बा, मारे लागे तब। मारे ना तब का, उनके घर संझा सवेरे घुसरी रहा तू। अरे ना रहते न तब जाइत है। अच्छा, हम तो कहत है यार, खा लीन जाए, नहीं चना देखे के ना मिले कुछ दिन बाद। हम तो कहते फोटो खींच ली यार, रोज देखे हुई। ज्यादा ना बोला कर, बता देते। अब हम उचार के ले आके दे दी, होरहा लगाए खाए लेबू अढ़ैया भी। खाम तो मजा ही आवत है यार। खाम तो मजा ही आवत। रोज हम जात रहे उचारे, आज तू जाबे, बस हम ना जाने। यार हम तो ना जाबे यार। तो कैसे होए अब? का बताई हम? ऐसे करा, ये जब तक जात ना ना, चला हम तू ही बैठा जाए। हाँ। जब चला जाइए फिर चले उचार के रपट दे हुए। कहू अगर गबे ना भा तो का करबे? तो हम तो खुदे चला चले हुए और का करे हुए। चला ठीक है। यही पेड़े कोटे लुकाई जाए। अरे राम हो, बतावा ले। अबे दुआरे हमरे एक्को चना गा ना है, खेत आधा खाली होइ गया। कवन सारन उचारत हैं? 10 दिन का डोल गया यार, चने पूरा, 10 दिन और डोला हो तो पूरा खतम होइ गया तुम्हारा चने। एक हमका कुछ जुगाड़ करे के पड़े। चलित बताई, घरे देखी पहले, जौन घरे में बैठी रहती चूल्हा में, जौन निकलती ना है, एकाएक रखा ना सकती हम ना रहे तो। दिन भी ये मोबाइल में लग बैठी रहो, बिजी रहो, हाँ? तो का करी, मोबाइल न लेहे रही तो? हुआँ सब चना दूसर के उचार लइ जाता है। उचार लइ जात ही, जाए के रखावा, का भाई घरो करब बहरवो? अरे तो हमारे बाटे अब रखाए ले, जौन 10 दिन ना रहे तब तो तोको रखावे के रहन, सब उचार लइ गए ना आधा चना। हाँ तो काम करत रहे, बैठी ना रहे हमहू। काम करत रही, घर में सोवत या मोबाइल लेके टुकुर टुकुर कई हुए देखा बस, और कोनो काम तो कहा ना। जरूर मोबाइल लेके बैठी है, ये मोबाइल ले दिखाता है तो का? और का करत बाटो? अबे तो हम बिजी रहो। तनी देर बतला लेन, तनी मोबाइल में बिजी है हमेशा। बतला लो, दीदी बहनी के लगी रहा दिन में फोने में बस, और कोनो काम तो करा ना। नाही, दीदी बहनी से ना बतलाब तो कैसी बतलाब है? जी भी। हाँ। रुक पहले। एक दिन मोटकउआ जौन आटे रहन है, चना ना उचारे मिला, सारा प्लान आप सबके खराब हो गया। हाँ। हम तो कहा था ये ना, आज सब उचार ले चला, जौन हुई देखा जाए। हाँ। रोज रोज आवे वाला झंझटे खत्म कर दीजिए। ठीक है। अभी हाँ। ओकरे खेतों में आज एक मेहरारू बैठी है अभी। हाँ यार, दिखात तो है। हमका लागत ई मोटुआ के मेहरारू आई। हाँ। हम तो कहा था चलते आज भौजी भौजी का जौन आटे ना, चना एकदम दो चार पे एक्स्ट्रा ले आऊ आज। हाँ। चली? चला। भौजी, चना खाया बा तू का? आय? ए भौजी, कौन सेंटवा मारे है? बहुत महकत है। ए चुप बे, खाली। भौजी जौन आटे ना बोलती है, शर्मात में है, तू जौन आटे मजा लेता है। भौजी, ई चनवा जौन आटे, तोहरे है? अच्छा, तो तोहका एक बात बताई भौजी, ए, ई जौन बाटे झिंगुरुआ, बहुत रद्दी मनई है, जानती है? तोहरे खेते की देखत ये जितना चना उचरा बाटे, ई सब ये उचार के लइ जाए गाँव भरे में जितना लौंडा है सबका होरहा खवाए दी। अच्छा, भौजी के देखे तो हाँकत है लंबी लंबी, आए? चुप सारी नहीं के, हाँकत ना बाटे। ये जान ले भौजी, तो तू बात हुई बता देता ही, एक बात ना अपने उनसे ना बताऊ, नहीं मोटकऊ गुस्सा जइहे, हमका सबका जानती नहीं है, देख के वैसे ना राजी रहते। जब से तोहार बियाह बा, तब से तोहरे दुआरे गए ना आए हम। का ऊपरा चढ़ गया बतिया, हुआं से ना ठिकात रहन का? भौजी के मुँह नहीं दिखाता है साफ। अरे हाँ, पहिल बार देखती हूँ, वैसे देखत यहाँ मुँह। कहाँ इतना गुस्सा आता है यार? आओ भौजी, का बनाए रहू? आए? बोलती नहीं ने, शर्मात में हमका लागत बे। हमका लागत है गूंगी यहाँ का। सब बे, देखी जौन आटे मोटुआ के रोज धमके रहत है। कहते भौजी, अब भाई हम सब जौन आटे गाँव के लौंडे खा रहे ही जौन आटे, तू चना के होरहा खवावे बिना उचार ले जाए दो चार दस पे। चल बे, उचार जल्दी जल्दी सारी। भौजी, एस नीक भौजी मिली है ना। यार, उखड़ता ही ना भाई। हे बे। इसका मतलब सारे तोहन ना उठाऊ उचारे रोज, हाँ? ए भैया, तू है मोटू। अरे भैया, छोड़ दे, ए भैया। यार, छोड़ दे यार। मैं हूँ, आता हूँ ना। अरे मोटू, अरे। अबे मोटुआ। ये तो हम दिमाग लगाई के आ जाए, ये बता खावा। हम उचारे हैं, पूरा चना तोहन उचारे हैं, नहीं? अरे, नहीं। नहीं, का तो उचारे बा? कौन कहत रहा नहीं? अब आई तुझने बतलात ना रहे, हाँ? अरे, वो तोहका फंसावे खातिर कहत रहे। हमका पता हुआ, हाँ? अरे नहीं, भौजी कही भैया बे समझी ना आवत है इनका। नहीं, भौजी का है? बहुत भौजी समझत रहू। ए मोटू, रुक जाए, बता देते जौन आता है। का रुक गया बा? का रुक गया? चने ताऊ उचारे यही बस, और कुछ का उचारा चना? का उचारा है? ए, काला छोड़ दे, नहीं बता देते तो का। अबे। का बताओगे तू? का बताओगे? तो हाँ, खराब हो गया। मार बे गिरा के हाँ। इनका बताई हम। शरीर हमारा देखा था। ए, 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 छोड़ दे। बहुत ए, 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 भाग ले, भाग ले। अरे राम हो। तो हथवा तोड़ डाई सार। चली घरे तनका बताई ओरहन लइके आए। जौन मच्छर को हाँ यहाँ ना कि नहीं, तो घरे पहुँची बताई। यो सिस्टम के ना बच्चा है। ए बुढ़ऊ, तोहका देखात ओखात ना बा का? देख के ना चल पावत है, लड़ जाता है। अबे पागल, तै लड़ता है कि हम लड़ता ही? तू लड़्या है। अब हमारा एक घंटा भाई तोहका। ए बुढ़ऊ, बुढ़ाई दाएं जौन आटे गर्मी ना देखावा, नहीं जानता एक के हाथ तुम्हारे ना तो तहा बुढ़प्पन सब हेराई गए, बता देत ही। ई जौन चार चार ठी आँख ले आ दू दू ना, एका निकाल के भेज दे गद्दी पर, हम यो बता देते हैं कि तो देख के चला करा रास्ता। शरीर में हड्डी एको ना आता हुआ कहाँ? अरे चमड़ा तो है। चमड़ा ना, चश्मा लगाए मजाक उड़ावता है। का कहा? वह बता देते ही, ढेर के टेराया ना, सीधे जौनी जाता चला जाया। चुप्पे तू चला जा, हम जाब कि ना जाब। ए। अब भाई यार, मूड खराब होता है अब। तोरे मूड खराब होता रे। तोरे अरे जावा। ए, ए, अरे, अरे, हे, हे। जा, तोरे उमर के लिहाज करता ही, नहीं जानता, मैं मार मार के हाथवा गोड़वा तोड़ दे तोहरा। ए भैया, राय दा बुढ़ऊ के हड्डियों है। पौगा, जा, तू आपका काम करा, हम तो आपका काम करे जाते हैं, जा। हाँ, तो जा। तनी देख लेवा करा, अरे यार। मारपीट करे लागत है। हमका कहन हड्डियों ना, सोचे होबे न के, लेकिन है हड्डियों के। पाइ गया, सुधर गया। लाग यार। का हो मच्छर? का काका? अरे यार, ये सभ्यता सिखाया तोहरे माई बाप? का भा, का बतिया भा, बैठा पहिले यार। अरे का बैठी? मतलब तोहार दुनो छोटकन भाई भाई। हाँ। और हम लौटे रहे मशीन से। हाँ। भाग के आ गए, पीछे से लड़ गए हमरे। हाँ। हाँ। तो का भा? मतलब लड़ गए जो हमका मारो के जरूरत रहे नहीं। अच्छा, हम ज्यादा बढ़ गया है। हाँ। चला काका, ऐसा है, हम उनकी से एक तरफ से गलती मानत ही। अच्छा। आज आवे दे, आज उनका हम बताई। मतलब उनका कहीं समझा दे ठेठ हिंदी में। अरे अब वही हम टेंशन जिन ले, हम अपने दिमाग से समझाउब उनका। हाँ, ठीक है भाई, ना तो अब कतौ मिलिहैं ठीक न होई। अरे नाहीं काका, मारे पीटे ना, जनते हैं लड़किया हैं। चला ठीक है, चलते हैं। हाँ, ठीक है। जी भैया, दे हैं यहाँ सारे। अरे मोटे भाईवा यार, तू रहा ना इतना दिन यार, हमरे नींद ना आवत रही। मोटे के तेल ले। अबे मिट्टी तेल दे यार, जो नाटे बंद है। कहो यार, तोहार एक्सीडेंट होइ गया यार, हमका बताउबो ना भैया यार। एक्सीडेंट ना भवा। तब यार, हमका तो गिर पड़ा, तबो बताओ चाहिए यार, दवाई कराई। गिरबो ना भए। अरे तब का भा? तो भा गरण में कम चना उचारे, उहे तोड़ी से मरबो भवा। ए यार, इन्हन के तो आए दिन हमका ओरहनिन मिलत या है। अबे काका आए रहन, उन्हों ओरहनिन दे के जाता, तू चला आया यार। ओइसे लफंगा है ये, हमका कुछ सिखौता है ना, कोनो काम धाम बतौबे ना करबे। अब का बताई हम यार, ये मना कहा उठाई लाठी और लागी मारे, मारत, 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 मारत तोड़ ही डाई एकदम। वाह जाता है, वाह। अरे। अरे मोटे भैया नमस्ते। और राजू तू तो बाहरे चला गया रहा जो रहते 10 दिन बिना, कब भाई, आया? तो भाई चप्पलवा से मारा, तुम्हें बताओ कब आए? अरे, तनु सुना, हाथ टूटा है ना? तो तबे पूछा था कब आए, नहीं, मैं तोरे 1 घंटा पहले मैं बताओ था कब आए है। कैसे उसी मार को जो टूटा है कब? अरे यार रुका पहले, कैसे बिना हमका मार दे तू? चनवा जब उतारे कर रहा, तो हथवा तुम तो तोड़ा पटक पटक मारे तू ने रहा। ए, पगला गया, 10 दिन घूम ले यार। ढंग से देखे है, चीन्हे है कि नहीं? बहुत झूठो बोलत है यार तू। मतलब, माँ की दिखात ना, ना का? अरे तो यार, वहाँ कहा तो वहाँ यार, हम जो नाटे ना रहे, दूसर क्यों रहन हुई? दूसर को तो हम का अगर तो नहीं आई तो रहन लइए। हियाँ आओ पहले, हियाँ आओ। हाँ, वही भाग रहे हुई है, तब आया जो भाई काका बताओ कहाँ है? वही भाग रहे हुई है। साफ साफ इनसे पूछा, हम ना रहे, हम तो अब साफ साफ पूछा, काका आ रहे ने, उनसे लड़ी रहू हूँ। काका से हम ना लड़ा रहे। अब फिर झूठ बोलबू, फिर झूठ बोलबू तू। बोलाई काका का? कैसा बिना काका बोलो, मैं बुलाए जाए, परेशान करता है। ये बताएंगे कि हम चना उखाड़े गए रहे हैं। हम ना करे हैं, झगुरी करे हैं। या हम कथवा तू रहो। का ओका लावे गा है तू? रहन है, झगड़ू रहन है। अरे, झगड़ू। अरे। झगड़ू रहन है। झगड़ू रहन है। अच्छा ही बता, इनका क्या कह रहा है कि जो आटा है, वो सच्चा ना खेत में साड़ी पहन के जाके बैठे। रोज रोज उचारत रहन, हम चोर पकड़त ने पहन के करे बैठा रहे। अरे तो यार, हम कहा था तोहका इनके खेत में जाए का जरूरत रहे? तो अपने कहीं जब बोल देवा करत ना बोलते का करी, दूसरे कहीं न जा तो का करत? अरे तो हम आइन बोई, हैं? और वो के बियाह ना करता रहा, वो घूमत तो ऊपर से कितना हमका चुटकी काटे तू ही जानत। अरे हम जाने भौजी हैं जो ना तो तब चुटकी काटे, हम थोड़ी जानत रहे बाटे। अरे तो भौजी रे, ये तो चुटकी काटबू? नहीं, नहीं। अरे कबो देखे ना रहे, वैसे कहीं ही बहाने जो ना शकल देख ले। भाग घर में जल्दी। चलो ठीक है, समझा जान का ना, जहाँ नहीं लाते खाइए, जहाँ तू आ। अरे यार भैया जानता मोटे, चला ठीक है यार, गलती या मान ला होई गई तनी सुनी। गलती या खर्चा भी रह गए। अरे यार अब बात करा खर्चा के यार। हाँ, बात क्या जात है, मैं बोलत ना। हल्दी तेल लगाया यार, सही होई के, निकल, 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 निकल। जात है। हाँ, बात दिया तड़ाक से।